अरे देखा यार, देखा। कहो पप्पू, हमर ना लगत या ई जगहिया बिडौना बनावे तो अच्छी रही कि ना रहे यार? कस लागत है? जगह तो ऐसे ही अच्छी नहीं देखाती है। का मुर्दैया उर्दैया है का हियाँ? अब मुर्दैया है, ये है सामने यार। तो यार का करा जाए? का करे, तू ही तो लइके आया हियाँ, कहा कि लोकेशन बहुत सही है। लोकेशन सही है, आओ चलो वहाँ पर देख लीन जाए। कहाँ? यार, यहाँ पर यार। ए, दौड़ा दौड़ा गोड़ टूट गया यार, कहीं हालत डाउन हो जाती है। का 10 कदम आए, चलो धैया देख लीन जाए, उठबा तो, चला। कहते हैं, देख लिया। अरे यार, अब हमार चले के मन ना कहता है यार। अरे, चला, दो कदम। इतना दौड़ भाई, 10 कदम, इतना दूरी भाग के आवा है, 4 किलोमीटर दूरी से। चला, देख लीन जाए। भाई, थोड़े छोड़ के। भाई, मने चलत फिरत ना रहा है। हाँ, बीची बीची में मेहरारू उहरारू और तू आवे ना तो भाई बनावत बना। नहीं, नहीं, केहू आए नहीं है। बढ़िया है, यहाँ पर बहुत बढ़िया है। तो ये लोग कितना देख रहे हो यहाँ पेड़ पौधे? हाँ, यहाँ थोड़ा बहुत लाई सकल लोकेशन। थोड़ा बहुत है, लेकिन वहाँ पर अगवा चलबा बहुत बढ़िया बा। का बताई, ऊंचा खाली में कहूँ गोड़ बिछुल जाए, पता चलता है कि खटिया लिए पड़ जाए, आधा बीमारी। नहीं भाई। अच्छा, ई लोकेशन वापस रहे। ये है हमन, लोकेशनवा सही है, ये बना लीन जाए एक खबर। अरे का है, मैं यार फांसी वासी लगाए के मरे का है का? तो ऐसे देखौते है लोकेशनवा कैसे है? कानी के बैठा उठा बाय वहाँ हुआ हमें लागत कि कल ताक झाक लगाए है। हमें समझ ना आवता कहाँ वीडियो बनावा जाए यार, कुछ समझ ना आवता है। कौन प्लान रहा? अच्छा सुना, राजा की बने। राजा? अरे राजा हमें का बना दिया यार। हाँ, तुम्हें तो राजा बनाएंगे, लेकिन सीनिया ना समझ आती, कौन सीन कीन जाए, ई ना समझ में आता है। चला देख, चला देख लिया पहले जगहिया भाई, हेरा। हाँ। वह जगहिया कौनो ना फिट पर गए, देखी देखौआ बहन कहता यहाँ फांसी डामर लगावे। हम ई सोचत ही ना, सोचत तो बहुत कुछ है, कुछ समझ ना आया होता है, का कीन जाए। अच्छा पहले बताओ, सुना, कौन कहानी बने? सुना, यस करा, दुई भाई लड़त रहा, और ये तू इनका गिरा लइ जा। तू इनका गिरा लइ जा, तो अब भाई गुस्सा हमरे चढ़ जाए, जो हमरे गुस्सा चढ़ जाए, तो जाना, तो हम पकड़ के तुम्हें ऐसे अरे यार, मारत है, बतावत है यार। सीनिया समझावत है, ये समझावत है। अरे तो ऐसे मुँह समझा दिया यार, तो मारा पेट में दो तीन मुक्का, वो बताओ तो समझाई। अरे वही लागे बताओ, तुमसे गड़बड़ाई जात है, वही लागे पहुँची इनका समझाई उमझाई। अब गुस्सा लाग जाए तो कार लपोटा जड़िन दी। जड़िन देहक जल देबा। नहीं यार, जड़िन नहीं। अच्छा, कुछ नहीं, कुछ समझाई नहीं, क्या बताओ? अब सीनिया चला जगहिया देखी बताई। यार, हियाँ देखा, ई सीनिया ठीक रही ना, ठीक रही हियाँ। ई जगहिया देखा। ए, ई जगहिया? हाँ। ए, यहाँ पर तो झलुआ झूले, कहाँ है यहाँ पर? झलुआ नहीं बताओ था कोनो। तो झलुआ झूले अब आई है। तब कौन सीन करी हो? तो कौन यार, सीन हुए? देखा सही यार, देखावत ते तुम्हें कोनो पसंद ही नहीं होता है। बड़ा ऊंचा खाली दौरा है तो गोड़ पिराए लाग भाई। ए, यहाँ पर लटक जा। फांसी लगाई है यार, लटक। कैसे कौन है ये? अरे, ऊंचा खाली लेके वो बता हुए यार। वो तो ऊंचा सारी हाल हो जाती है। अरे, बहुत दौड़ाया, कम ना दौड़ाया, कम ना दौड़ाया, हमें लागत को, हाँ। हाँ, वह कहाँ गए पप्पू? कहाँ गए? यार, पिछवा तो आवत रहे भाई, के कहाँ गए? आवत रहे तो कहाँ चला गए? यार, ये रती भाई। काली जौन हुसवा मारे चोटाए तो ना गवा, कहानी कहाँ बता। बेरा भाई, अब तो झंझट बड़ा, बेर हो दिया करे का। अभी घरे बिगड़ा जा कि ए, हियाँ बैठा बाटे यार, इनका अरे यार, पेटवा में भका भक मार्या दो तीन मुक्का, हम कहन थोर के कसरत कैली झलुआ झूल के। जा राजू, नहीं के का? यार, तेरा तो कहाँ लगा रहे बताओ? ज्यादा चोटाई गया का? और का यार, हम कहेन थोड़ा कसरत कइ ली यही पे। अरे तो ऐसे लगा ठिकाई तो हाँ। तो इन्हन नसिया ऊपर नीचे होती है, ठिकाए ना यार। अच्छा, अच्छा। दवाई ले यार। ये बताया करो, वैद वैद बता दे रहा का? वैद हम खुद ही, हमें कौन वैद बताए यार? चल, तू चला था ना, तो घर ही बिगड़ जाएगा। अच्छा, चल। हाँ, राम भाव। हाँ। लेकिन भाई, एक चीज जान लिया, हाँ। दोबारा फिर ना मार्या। अब वह देखते हम कहीं कहाँ हेराए गए भैया, हाँ, चला, चला, चलते हैं, लेकिन दोबारा ना मार्या। चला, आओ। उतारी। अरे देखा यार, देखा, ये का कर, यार, उतारत है, सूत डालत है भाई। वाह यार। कौन दशा है भाई? जितना ठिकान ना तो फिर कूद डाला भाई तू। हम यार, फाड़ दिया भाई। जान रहे। चला भाई, भाड़ में जाए तो वीडियो, अब आज के बाद वीडियो शीडियो में लागत। बनाओ भाई। आज के बाद वीडियो बंद। भाई, अब ना बनाओ। हमरो दहिना गोड़ा गड़बड़ाई गया है। बड़वा में काहे के भचकता है? अरे, हमरो तो गड़बड़ाई गया है। अच्छा, हे भाई, हाँ। तू दूर होइके चला, नहीं फिर गिराई देबा। हम दूर ही भाई। हाँ, तू दूर ही रहा। चला भाई। ये का करता है? अब तू भाई दोनों जने छोड़ दिया हमका, हम अपने चलब। तू दोनों जने छोड़ा, छोड़ दिया भाई, छोड़ दिया। नहीं, हम अपने चलब भाई। भाई, तू डरबा, तू दोनों जने, आज के बाद हमें बुलाया वलाया ना भाई। चला ठीक है भाई, ना बुलाऊ और का बताई, हमरो गोड़वा गड़बड़ाई गा है। ओ तेरी झलक अशरफी श्रीवल्ली ने। मैं झुकेगा नहीं साला। नमस्कार दोस्तों, अगर हमार वीडियो आपका पसंद आई होए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और चैनल का हमरे सब्सक्राइब जरूर करिए। हाँ भैया, बिल्कुल एकदम वीडियो लास्ट तक देखिए जरूर, ओके बाद लाइक करिए, कमेंट में जरूर बताइए कि वीडियो कैसे लाग।